ला, फोन लगाई। हेलो। हाँ। कहाँ आयो? यहीं रहन मार्केटिया में। मार्केटिया में? हाँ। हम तार नंबर वंबर चीर के फाड़ के बहाई दी था। ई का है? बप्पा हमार मारी नारी नहीं हमें। ई का है? कहा थे ना कि तार शादी हम तय कर दी था। शादी तय कर दी थे? हाँ। तो का भवा? तो हमार तहार कौनो रिश्ता न रह जाए तो हम नंबर फाड़ के बहाई दी था ना। और चली भैया, टाइम होइ गया है, भूल गए। बहनी रे, हियाँ तो। का बा बप्पा? हम जाई थे बलाके पे, यहाँ कुछ काम है, खाना पीना बनाई लिहो और चली जाओ खेत देखी आयो। हाँ ठीक है, चली जावे। हाँ, भुलायो ना, नहीं जनते हो कुल नुकसान कइ दे हैं। हाँ ठीक है, ना भुलावे। बताओ, कलिहे महीन का जनाई दिहे रहन कि भैया टाइम से चला आए, लेकिन सब भाव खात हैं। रुको काका, कहाँ रह गयो रहा भैया? वो थोड़े काम रही, पाए दिया रहेगा। जा मर्दे, हम पैदल 1 किलोमीटर चला आए। बैठो। देखो, आराम से चले आओ। हाँ, ठीक है। काका, ओ काका। ना है। कहाँ गए? बिलकव गए है। अच्छा, वो फरुहा अपन दे देते हैं भाई। फरुहा तो दे दिया भाई। हाँ। लेकिन का हमेशा चिदोरा रहत मुँहा? दे दे, फरुहा दे दे। फिर से कहा तो फरुहा दे दे, बप्पा हमार बोली हैं। नाई बोली हैं, देबो। तोहार बप्पा जानी न पहे, कब अब आई हैं? बप्पा हमार ना रहता तो तू का करे हमरे घर आवत हो? खत्म। तू का देखा है? ना, हम ना देखो। ना देखी? नहीं। तब और क्या का देखा जाए? केहू देखो, फरुहा लाई थो, लेके जाओ। गुस्सा में बोला थे हो। और जल्दी लेके आयो। कहो, ये का ऐसे ले जाए, फिर अब लौटार लाए, फिर ले जा, फिर लौटार लाए, वैसे दिना भर कहो करी। दिमाग ना खराब करो, तू जाओ। का बताई, मारत है लड़के भर पूरा माटी छितरा के बहाई देत। मिस्त्री आवत तब कहा था कि एका पता नहीं कौन में देखा था। हाँ। बाबूलाल। का हो मुदीर भाई? आजकल तहार बहुत ज्यादा उड़त हो आसमान में, का बात? का उड़त हो? मने अतना बड़ा गाँव है, तुम्हें और केहू घर ना देखात है, बहुत ध्यान दियो लालटेन का घर, का बात? कवन ध्यान दियान भैया? कौन ध्यान? ई फरुहा केकर हो? सही सही बताओ। लालटेन काका को। तब तू अतना बड़ा गाँव है और सबके घर है, केहू खेत कुछ ना मांगत हो, महीना महीना भर हो जात है। हमरे घरे हर चीज मौजूद है, तू एक ठो मिर्चा ना मांगे आए हो। और रोज हम देखी थे, रोज इना संझा सुबेरे दोपहर तू कुछ ना कुछ बहाना कइके पहुँचा रहत हो। तो तुझसे का मतलब यार? और वनहु निहारा कही थे, जैसे वो घर छोड़िए, जैसे तू कुकुर सूंघ के पहुँच जाओ भन से। हम तमचियाए देब अब्बा यार, तोरे कहे के मतलब का? कहे के मतलब हमार कुछ दाल में काला है, यह कहे के मतलब है। दिमाग ना खराब करो यार मुदीर। तब हमार दिमाग खराब है कि तहार दिमाग खराब? अरे यार, हमें काम करे रहा था, फरुहा मांगे गया ना। हाँ। हैं। तो यह फरुहा दे के ना जाओ महीना, तब जानी कि तू बड़ा नीक हो। अरे तो काम लागी तो जाबे करब यार। तू छेनरा है, ठीक है? कहियो आ जाओ लपेट में ना, तो ककवा से हम डंडा पियल दी साले। भाग जाओ ना अब्बा, ये बेटवा हम तोहरे मुँह भाग जाओ, बताए जाए थे, ठीक है? अगर जान पाए ककवा तो देखो तोहर का करी। तू जाओ यार, तू देखो बीच में भाड़ ना कूदो। हम भाड़ कूदी थे? हाँ। तू सार जुगाड़ लगाओ तो हम उल्लू बनइबो? हम ऊ लौंडा हुई, हम ऊ उमरिया में पता नहीं का का कह चुका हन, तो अनुभव लगाए सकी थे कि कौन चिरई कहाँ जाए बैठी, ठीक है? हम ना सिखाओ। तो तू यार काहे मूड पिरात है आखिर यार? हमार मूड ना पिरात है, हम तुम्हें आ रहे हैं पूछे कि तू अगर कूदबो तो जान जा कुछ बात है, तू कूदे हो, बस पकड़ लइके। रामी साले नहीं के और कोई तकलीफ नहीं पड़त, इन्हें तकलीफ पड़त है। गौवा भर में नहीं एक लड़का, और कोनो लड़कवे ना है गौवा में। हाँ। रोक दो भैया, रोक दो, रोक दो। हेलो। अब देखो, पूरा टाइम खराब होइ गए। हाँ। काम नाई भा? ना, काम तो ना हो पावा। अब यह अगर समय से आइ गए होते तो जल्दी से साहेब मिल ना जाते। गलती तो होइन गए। चलो ठीक है, अब जाओ, अब हमें जाए परी प्रधान किहाँ। हाँ, ठीक है, जाओ। पियास लाग गा, पानी पी ली एक लोटा। हे बहिनी, तनी पानी पियाई दे तो। हाँ, हलो बप्पा, पनिया। अरे दादा रे दादा, काम नाई भाई, पूरा दिन खराब होइ गए। आ कौना काम खातिर तू जात हो इतना दिन से दौड़त दौड़त? नाई जान पाइबो तू। हे बहिनी, फरुहवा टारी से। हाँ, वही ले गए बप्पा बाबूलाल। कई चक्कर समझाई बहिनी कि कोई सामान ना मंगनी दीन करो, लई जात हैं, सारे काम करत हैं, तूर फूंक के लायक धई देत हैं। मेड़ बान्हे खातिर लई गए हैं, बतावत रहे। अच्छा, अब ना दिहो कोनो चीज कोही कहियाँ। हाँ, ठीक है, ना देवे अब। हेलो, धई दियो। और अब हम जाइथे प्रधान खिया, तनी भेटाए आई। हाँ, ठीक है, जाओ। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते भैया, कहाँ रहे हो? प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। यहाँ आए ना, नरेगा के जॉब कार्ड हमरे सबके बनवाए देते हो। तहार ना बन पाए भैया, भाई नाबालिग हो, तोरे बाप के बना है ये है। बियाह भय हुआ तब तक चार लड़के दुआरा पे खेलत होते। ओहो, चार लड़के दुआरे पे खेलत होते? तब का? तू कहाँ रहे हो? अरे हमहू आए ना हुआ जॉब कार्ड में खत्ती। तू तो नाबालिग हो भैया। अरे नाबालिग ना है, ठीक है ना? हाँ। हमरे दुआरे पे दुइ लड़के खेलत थे। तोहरे हुए? हाँ। निगाह कमजोर होइगा। चलो ठीक है, तोहार जुगाड़ होइ जाई। काम करो, अगर आधार में आपन उमर बढ़वाइ लियो, हाँ, तोहरो जुगाड़ लगवाइ दियो। ठीक है, ठीक तब है? आपका। जाओ तब फिर कल मिलो आए। ठीक, ठीक, ठीक। ब्लॉक पर चला जाए, हुआँ होत है काम। ठीक। हाँ, ठीक। कैंप लगा है साइड। ए कटोरी, ए, यहाँ, यहाँ। का प्रधान जी? जैसे तजुर्बा तो तुमका है, ये काम धंधा करे के यहाँ। काम धंधा है। तो ये जौन बंगलवा नाई देखत हो, एका फिर से छावे का है। ठीक है, छाए दे बाबू। तो जंगले से लकड़ी उकड़ी काट के बढ़िया से बंगला बनाए दो, VIP। ठीक, ठीक। हाँ, पानी पन पियावे करती गर्मी में यहाँ। ठीक है। हाँ। प्रधान जी नमस्ते। नमस्ते भैया, जाओ। जयराम काका। जयराम प्रधान बाबू, जयराम, का हाल है हो? सब बढ़िया है, बैठो। अरे बाप रे। कैसे दर्शन दिया गया आज? गए रहन ब्लॉक पे यहाँ बाबू। ब्लॉक पे यहाँ कौन काम लाग गया? हमें बताए होते तो हम चला जाए भाई। तोसे एक बाजी आए रहन मिले, तब तू मिलबे नहीं किहो, तो एक जने गौवा के हो जानकार रहे, तो कहिन तू डायरेक्ट ब्लॉकवे पे चला जाओ। अच्छा, अच्छा, तो काम भवा? नाई भवा बाबू, वही खातिर तो आए हैं दोबारा। अच्छा, कमवा का है? वह जौन कहा बियाहवा वाला, उ नाई आवत है एक ठू। अच्छा, हाँ, हाँ, बियाह। कहा सामूहिक विवाह? हाँ, हाँ, वह वाला के गए रहन फार्म भरावे। अच्छा, अच्छा। तो बाबू कमो है नाई पाइस। होई कमवा का कुछ खर्चा पानी देक परत है। अब अपना जाबो डायरेक्ट तब नाई होई भाई, पर प्रधान के यहाँ लेके जाबो साथे तब काम होते जल्दी। और कहाँ तय किहो? तय किहन बाबू, खटपट पुरौआ में ही है। अच्छा, अच्छा, लड़का संस्कारी है? ठीक ठाक लड़का है बाबू। और ठीक ठाक घर द्वार है। तो हम कहे निपटाए दी बिटिया बेटा। नहीं, नहीं, ठीक है, बिटिया बेटारो के यहाँ ज्यादा दिन घरे ना रखे के चाहिए, नहीं तो जमाना जनते हो। खराब है बाबू। हाँ। खराब है, तो वह कुल सोचन विचारन, तो जा तो पर पूंजी तनी भर कम है, तो हम कहन कुछ मदद वहू ओर से मिल जाई। तो कागजा कुल व्यवस्था किहा हो? हाँ बाबू, देखो बिटिया का आधार है। हाँ। और फोटो चाही। फोटो उटो कुल धरा है बाबू। लड़का के फोटो चाही। सब धरा है, सब धरा है। तो काम होइ जाए, कुल कागजा लाइके हम्मे दइ दियो। अच्छा, अच्छा। और तू आपन जिम्मेदारी जान लियो, खतम कइ दियो, ठीक है? ठीक बाबू, ओका ठीक। काम हम टाइम से करवाई देब। अब कुछ पैसा के इंतजाम हमहू कइ देब अपने तरफ से भाई। अब बाबू, गाँव के मौजा के प्रधान हो तो उतना तो करही के परी उतना भाई। तो कइ सकित है हम। तो अब चली? चलो और का। तब इजाजत। कहिया देबो? कागज कहिया देबो? कलिहाँ पहुँचवाई देब बाबू। बिल्कुल पहुँचवाई देब काल। काम तहार पहले होई काका, तू बतायो नाहीं। जा। नहीं तो जैसे गौवा के मनई वो बताइन रहा कि तू डायरेक्ट ही चला जाओ, तब बताएन तो अब का बताई वह। अरे अब छोड़ो, ये गाँव के आदमी सारे चढ़ाई देते हैं कि प्रधनवा करबे ना करी है, तुमका बताइन होई? नाहीं, नाहीं बाबू, ये बात ना है, गाँव वाले में बुराई ना है, ये ना सोचो तू कबो। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है, अच्छा। ठीक काका, ठीक। ठीक बाबू, जय राम। जय राम, जय राम। देखा तो सारे बुराई करे लागत हैं। केतना उसियारा होइगा, सुबहियो नाई बहारे नहा। अब्बे बप्पा अइहैं तो बोलबो करिहैं हमें। देखा तो उसियारा मटिए है ज्यादा। ले फरुआ। जब तोका कहे ना कि फरुआ ना ले जा, हमार बप्पा बोलिहैं, तो ना तू लेके चला गयो रहा। अरे अच्छा, हम खातिर दुइ बात ना बर्दाश्त कर सकत हो? तो का लागत हो हमार? लागित ना है, लेकिन अगर चाहबो तो कुछ ना कुछ तो लगबे करब। हम ऐसा कही तो मुँह ना चिदोरा करो बिन फोकट में। का बताई, हले फरुआ रख दियो, काम लागी तब फिर ले जाबे। नाही, हम देबे ना करब। ए, तू तो मार ही जाते जुड़ता है। कहाँ गए काका, आए ना भाई? प्रधान के यहाँ गए हैं। कौन काम है प्रधान यहाँ हरदम दौड़ दौड़? पता ना, हमें ना बताई नहीं। न रहा करें तो हमें बतावा करो, हम चलावा करी, मनो न लागे तो। कौनो जरूरी ना है आवे का। बा, तू भाव खात हियो। भाव का खाई था? तू का खरती पूरे गाँव में बदनाम है, ठीक है? वादे मुदिरवा उदिरवा कहा था कि तू हरदम का लिए जात हो, तार कौनो चक्कर? हाँ, तो सामान लिए रहता तब आवत हमरे के यहाँ। हाँ, तो वैसे बदनाम है ना, तू कहत कि ना, तुसे कौनो मतलब ना है, देखा तो तू मुँह चिदोरे रहत। हाँ, तो कौनो मतलब ना है तो कही था। ठीक है महारानी, जाए। हाँ, जाओ। जाए जगह में पानी भर लाई, खाना खाई ली तनी भर। अबे 5 मिनट ना बा, फिर पहुँच गयो तू। मना हमार ना लागत रहा घरा। तू का एक बात बताई? हाँ, बताओ। तू का खरती एक ठो चीज लायन। का लायन? क्रीम लायन। तू बहुत दिमाग खराब कइ दिहो भाई। काहे, का होई बात? हम्मै नाहीं चाही क्रीम उरीम। चेहरवा बस अच्छा नाहीं लागल, लगावा करो, ठीक है? वासलीन हो, चिरचिरान रहत है बस। चिरचिरान रहत है? लियो। अच्छा लो। अब तू जाओ। जाइत है दादा, तोहरे तो जैसे मूड़े पे हम भार हो जाते, कब्बो प्यार से बोल दिया करो, इतना प्यार से लेके आए ना, तू हरदम अगिए उगले रहत है। बप्पा हमार आवत होइहैं, अब्बे तू का कनपटेबो करिहैं। तो तोहर बप्पा ना रहा करे तो हमें बतावा करो। हाँ ठीक है, अच्छा तू जाबो। अब क्या है तो नंबर दे के जाबे। हाँ अच्छा तू जाओ ना। बताओ, तनी भरे कामे के चक्कर में इतना दौड़े के परत है। हे काका। का बच्चा मुदीर, का हाल? तुहईं घेरा रहन। ठीक है, हाल चाल हमार ना पूछो, तोहार लागत हाल चाल बिगड़े वाला है। ये का हो भैया? बाबू ललवा से कौनो करीबी रिश्ता जोड़े वाला हो का? ये का कहा, हम समझ नाहीं पाएन कुछ। तू जैसे घर से गोड़ निकारत हो, हाँ। 2-3 मिनट बाद देखी था, तुरंत तोहरे घरे मुँह उठा के पहुँच जात है। के, बाबू ललवा? हाँ, जैसे कुकुरवे पहुँच जात है सूंघत सूंघत। नहीं मर्दे, उ फरुहा मांगे गए रहा, बिटिया बतावत रही। अच्छा, संझा सुबेरवा से और संझवा तक के फरुहा कुदार तोहरे घरा जमा किहे का कि भाड़ा दियत हो तू का? हमरहू घरे है, इतना बड़ा पूरा गाँव है, केहू के नाहीं जात है फरुहा कुदार आने। तोहरे घरा काहे जात है, ई बताओ हमें। तो तू कहा का चाहत हो, हमें साफ साफ बताओ तो नहीं हम। हम साफ साफ कुल कहित है, तू समझ ना पाओ तोहार गलती है, ठीक है? तू समझो ई बात, ना कहियो ना भोगबो तू। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, समझेन, समझेन। समझो। मतलब हम नाहीं रहे थे तो दिना भर में चक्कर लगावत। तोहरे मर्दन में तो और केहू है ना? नहीं, और नहीं। बिटिया घरे रहत ही, जात है, मेहरात है, अठलात है, तब कुछ सामान मांगत है, तब वहाँ से निकरत है, जानो? 36 के 36 दिन हम देखेन, 30 छोड़ो, 36 दिन ओका देखेन। अच्छा। 4 दिनों रात मिलाए के 36 दिन वही बैठा रहत है। अच्छा, ठीक, ठीक बाबू, अब तू इतना हमरे काने में भनक डाल दिहो, जान जाओ कि अब हम निगरानी शुरू कर दी है। हाँ, तो हम कहन बताई दी थे, अब तू जानो, तोहर काम जाने। ठीक बच्चा, ठीक। ठीक है। कवन बात ई मुदिरवा करत है हो, बात का ध्यान करे के पड़ी। चलो देखित है। बप्पा, ए बप्पा। का हुआ? बहुत टेंशन में लागत है, का भाई, कमाओ ना भवा? तोरे सब सुख से जिए देबो? का भवा? एक बात बताओ। हाँ। जब हम नाहीं रही थे तो बाबू ललवा काहे बार बार आवत है? के बतावत रहा तुमसे? के बतावत रहा? हाँ। जेका देखे में बुरा लागी, जेई बताई। कौने कामे से आवत हमें, पहले का बताओ हमें। फरुहा आने आए रहा, फिर दिए आए रहा। ओकरे बाद में कहा दिना भर में तीन चार चक्कर आवत, हम नाहीं रही थे। तो बतइबो के कहत रहा? मुदिरवा कहत रहा। का कहत रहा बताओ? का कहत रहा? यह कहत रहा कि तोरे घर आदमी बार बार जात है दौड़ के बाबूलाल। जौन तू सोचत हो ऐसन कौनो बात ना है। अबे आज उन्हों बताई थे मुदिरो के। बात नाहीं है, जाओ काम करो अपन बताई। बिटिया कहत ही ऐसन कौनो बात नाहीं है, मुदिरवा कहत है ऐसने बात है। लागत हमका परखे के परी कौनो मेर। चलाओ घर खाली करी, कुछ देर खातिर लुकाए के देखी तब पता चली सही और गलत। मुदिरवा सही है कि बिटिया हमार सही है। यहीं से देखब बच्चा, देखित है कि हमरे न रहे के बाद में तू आवत हो कि नाहीं आवत हो। मुदिरवा कहूँ आग तो नाहीं लगावत है। नजर हटाइब न चाहे 2 घंटा बीत जाए। मुहारा से नजर हटी नाहीं चाहे जितना देर लाग जाए। कौनो लड़का देखात तो है। अच्छा, अच्छा, रुका रहो। आओ, आओ, मुहारे प आओ बच्चा, मुहारे प आओ। अच्छा बच्चा, बात मुदिरवा के सही है, रुक जाओ, आई। ककवा देखात तो ना है घरा। चलिए यार, नंबर दे के आई, चाहे जवन हो जाए। कहाँ चली गई हूँ ना देखाती, घरे में होई। जिलेबी, ओ जिलेबी। का? फिर मुँह लटकायो? का हुआ? तार बप्पा तो ना है? बप्पा ना है, कहूँ गे। नंबरवा लेके आ। ला दे। अब फोन किहो? करबे। सिम का दिक्कत रही तो वो बतायो, ठीक है? रख लियो का, नहीं कहूँ कोई आ जाए तब देख ली। एक खुरे से दी था। हाँ, हाँ, लगवाई दी। आ तुका जौन चीज के जरूरत पड़ा करे, ओका मांगा करो। देखो, हाथ वाथ सब सुन सुन लागत है, सब चांदी वांदी क अंगूठी पहना करो, समझियो? हरामी सारे नहीं के, का करत हो? कुछु नाहीं काका, ऊ हथवा में है, देखत रहन रेखवा। भाग, घर में जा, हरामखोर कहूँ के। हाँ बच्चा, तू बताओ, का करत हो? हाथे के रेखा देखत रहे काका। हाथे के रेखा? हाँ। गउँवा में इतना ओझा कम रहे कि तू ओझैती करे लाग्यो भइया? कौन रेखा देखत रहो? तनी हमार देख के बताओ तो। यहरी आओ, हमार देखो। काका, तोहार बुढ़ाई के कुल रेखवा घिस गवा है, नाहीं जान परत। हरामी सारे, तू हम्मे रास्ता बतावत हो। काम बताओ, कौन काम रहो, कौने काम से आए हो हमरे मोहारे? कुछु ना काका, लहसुन भौरक रहा तो खुरपी माँगे आया ना। अब आज के बाद ई माँगत और मंगौहल बंद कइ दिहो, ठीक है? अगर काम होय तो अपना बनवाइ लिहो, मोहारे हमरे देखाई न पड़ो, नहीं देह लाठी, देह लाठी दिया तूर देबे का बताइ दीत है। काहे इतना गुस्साए गयो काका? हरामी सारे, मारत हो, नाक काटे लेत हो। ई बताओ भइया, दिना भर में चार चक्कर तोहे कौन चीज घटा रहत है हरदम? कौन सार कहिस? कौनो सार कहिस, चला जाओ, नहीं तो ओढ़ दे भइया, बस मनई बन जाबो। भाग सारे नहीं कहीं से। जाए तो चला जाओ, खाली उनका नाम बताइ दो काका। भाग सारे, भाग, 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 हमसे जबानबाजी करबे, भाग जल्दी भाग। हरामखोर। रुका, तोहरो बताई, रुकी रहो तू। हैंडिलिया कुल सारे पानी पी पी के हैंडिलिया तूर दीन हो। ए सारे। का भरे? ते का बताए थे लालटेन काका रे? तू देखे हो, हम कुछ बताएन है? देखे ना? हाँ। उन्हें और कैसे पता चला? हम का जानी उनके घर द्वार हुए, हम पहले तुहें बताएन है ना, हम तुहें ई बतिया बताएन है कि ना आग मूतो, आग मूतो, गढ़िन, गढ़िन ना। हम तमचियाए देबो, एक चीज बताए दीत है। तमचियाए देबो। पर ना जुतो मारे होत बुढ़वा तो तुहें ठीक रहा, तू ज्यादा ओकरे घरे लश्करा लगा साले। अब के और देखत है, मैं आवत जात रहे, तही तो देखत। हाँ, हम कहेन है, जब तू उहे करबो तो कहबे, ऐसे कहबे, ठीक है? मुँह फोड़ डारा झूठता है। मुँह फोड़ डारा। हमरे बीच में टांग ना अड़ाओ। टांग ना अड़ाओ। तो तुहें और केहू घर ना देखात है रे? तू का काहे दिक्कत होत है भाई? का? तू का काहे दिक्कत होत है? वो बाद में पता चली काहे दिक्कत होत है। काहे तोरो नंबर लाग है का? देखो, उल्टा सीधा ना बोलो ना, कनपटिया जाओ, अभी वो नहीं कनपटिया नहीं, अब हम मार फूट फाट जाबो, तो मारब। हरामी साले, तुका बताइ दीत है, हमरे बीच में टांग ना अड़ाओ ना, कसम से बताइ थे, रतियन तुका गोली मार दी, गोली। हाँ, हाँ, ठीक है, तू जाओ पहले बुढ़ऊ गोली मारो ना, तुहें देखो लथियर लथियर मारी जेल कराइ दी बुढ़वा, जौन तू रोक वोक ना पाइबो हमें आवे जा, समझो? अब दोबारा कहूँ हमार बुराई के तो कसम से तमचिया के बहाइ दे भरा। हमरे घर आए के उनकर भाग जाना मार दे, तो मुड़ा फाट जाए साले। छिनरई करत है। ला फोन लगाई। हेलो। हाँ। कहाँ है? यहीं रहन मार्केटिया में। मार्केटिया में? हाँ। हम तार नंबर वंबर चीर के फाड़ के बहाई दी था। ई का है? बप्पा हमार मारी न मारी हमें। ई का है? कहा थे ना कि तार शादी हम तय कर दी था। शादी तय कर दी थे? हाँ। तो का भवा? तो हमार तहार कौनो रिश्ता न रह जाए तो हम नंबर फाड़ के बहाई दी था ना, और का? रिश्ता काहे ना रह जाई? हाँ? काहे ना रह जाई? हाँ। जब हमार शादी हो जाए तो तुसे रिश्ता रही? तो हम उ दिने ना आवे देब ना, तू हमरे साथे खाली चले का, हम तोरे साथे पूरी जिंदगी बिताए लिया। हम तो तैयार हैं। तो ठीक है, वो दिन हम ना आवे देब, तोर बप्पा है तो ना घरा? ना है बप्पा हमार। तो हम आई थे ही लागे, तू तैयार रहो, हम बस तुका लेके चली थे साथे। ठीक है, तैयार रही थे। ठीक। खत्म। बप्पा हमार तो ना आवत है, अब उनहू ना देखात है, आधा घंटा होइ गया, आधा घंटा ज्यादा बे। कहूँ बप्पा आए हैं तो फिर से मरिहैं हमें। पता नहीं कहाँ रह गए, टाइम ही होइ, आई गया? हाँ, तैयार ही हो? हाँ, तैयार है, बैग तो निकलो, फट दे, निकलो। खत्म। चलो। अल्लाह, ऐसे खुला रहा दे, चलो। हाँ, खुला रहा दे, चलो। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अच्छा साले हो, देख हमरे तो बतिये करनी तो लिहे भागा जात है बाऊ। रुको सार, अब जाए काका से बताई तब तहार देखो का होई। तो सार वनही बिटिया, वनही घर के खाए, वनही पतरी छेद करत हो।